ये करे जा। का करी जा? एक चुम्मा देबो। बस, अब कितना लेबा? एक और ले। एक बस। हम दे देई तोहे। हाँ, हाँ, गलवा में। दे दे ना। आए। ए ज्योति बिट्टी हो। का दीदी? हम कहत है यहाँ के लड़कियन से थोड़ा बच बुझ के रहू। का भा दीदी? अरे यहाँ के लड़कियाँ इतना छिछोरा, इतना ज्यादा छिछोरा है ना। हाँ? कहा ना था, गुड़ देखे ना, मक्खी की नाईं मड़राई लगी ही। अच्छा, अच्छा। बहुत हरामी, हमें छोड़बे नहीं करते, तोहे, हम तो भैया तोहरे टेंशन में आवा। चल दीदी, तो संगवा जाबे यहाँ से ना। हाँ, संगवा ही रहो। दीदी। का भैया? ई कुल खेतवा तोरई हवे? हाँ, अपना ही है। अच्छा। लगाए हैं तोहार जीजा कुल। अच्छा दीदी, भटवा भाई कब फरे? अबे तो नान नान में जल्दी लगा है। अच्छा। और जब फुलाए तब। भौजी। तैयार बेटे तो। का? हे भौजी। का? ए। इधर नीचे कई बतिया हमसे। अरे भौजी, कहत रहे ना? आ गए छिनराई। हाँ, हम छिनराई ना आए हैं। हम ही कहत है। ये इलाहाबाद उनका घर ना? हमारा वहीं है। हम जाना सही। भौजी बताई? हाँ। ये हमें बहुत निक लागत ही। भाग जाना तो बताए तो आई निक लागत देखा था ना? चल अब गर्दन बांध है की? नहीं भौजी, निक लागत। काहे डांटत हऊ? हाँ। कहत रहे भौजी, हम कहे आज भौजी देखानी नहीं और देखाई गयो दुई जनी से। के सखियात है इतना? अरे भौजी, हम कहे चली भौजी से रचनी हाल चाल ले ले। कौनो, हाँ, चला। चल। कौनो जरूरत ना भौजी से हाल चाल लेके। हम चला भौजी तोर संग, चला। कौनो जरूरत ना, बुलाई का? बुलाई हम? नहीं भौजी, वैसे हम कहत रहे। तोहार एक दइया ना, कई दइया तोहार हरकत देख चुकी है हम। भौजी, हाँ, हम कहे थे तो सरसाई में कहीं अकेले आवत हो, संगा रहबे ना। हे दीदी, का? त ऐसा ही कहत रहे, गुड़ देखत मान ना चूटा लागे चालू हो जातन। तोरे घरे गाँव लड़का ऐसे ही हन का? ऐसे ही हन कुल। भौजी, चल, जाए दे, चल, हाँ। मत बोल। इनसे हम बियाह करवाई दे तू। भाग जा ना, मारब सही हो जा बाबा है। मुँह देखे शीशा में अपन थोबरा। अपने भैया से नहीं खाई हम, समझू? भैया से नहीं खाई। चल दीदी, जाए दे, मत बोल। हे भौजी। चुपिन रहा। हम आओ, चला भौजी। अपन काम करा तू। अजी मोरी माई रे, इतना गजब भौजी बहिन आई है। लागत अपने भैया के लिए आई का परे। हमसे काम ना बन पाए, हमार भैया पटाई के हमार बियाह कराई दे। भैया आवत है। आ बिट्टी, ए अपने चनों में ढेर घास होइगी भैया। इही में परबे का दीदी? उपार ले क्या? तब उचार ले, चनवा साफ कइ दे ना। हाँ, चनवा साफ कइ दे, बुढ़ऊ मान यही जान से में। चनवा साफ मतलब घसिया उपार ले चनवा में। अच्छा, आवा। हाँ। आओ, तब इही में घसिया निकाल ले। हाँ। दीदी, हम चना खोट के खाई ले क्या? हाँ, तो ज्यादा जिन खाओ ना, पेटो पिराए। अच्छा, हे दीदी, हे बथुआ पे रे, ले चल तुम साग बनवे दीदी। खोट ला। खोट ले। दीदी, का भैया? तोरे गाँव के लड़कन कितना हरामी हैं दीदी। कुल ऐसे हैं, नक्को लड़के तोहे निक कोनो मिल जात कहू। हे दीदी, का भैया? हे हमसे चनवा ऊपर ही गई। ये बहिनी तो पिटवाए देबू राजू। हे दीदी। हेम रख दा। ले चलो गोरू बाल डाल देबे। दीदी, तै उचार हम बतियात है तोसी ना। दीदी, बतिया, हाँ। हाँ भैया। कहत है तै अपने गाँव में कुछ कहते चला जा, पहले तोहीं चला जा। का हो भौजी? दीदी फिर आ गए। मतलब तू सब मनबा ना का? का भा, का बात बा? नहीं, मनबा ना का? का भा, का गलती भा, का भा? गलती कुछ ना भैया, बताई। भौजी कहीं अपने भैया के बुला लिया, मजे दिन होई देखे। भौजी देख ले हमार भैया। हाँ, देखे तोरे भैया के। बड़ा निक नाई है। हाँ, ते तोरे गाँव के लड़के बहुत छछुन्नर हैं ना, आइ गए छछुन्नराई। का छछुन्नरान करेन भाई? ये तो सबसे बहुत हरामी है। कुछ ना, के हौ भौजी, पहले बताओ के हौ? दूरी, दूरी हो, एक बात करा। हाँ भौजी, हम आई। तू लम्बे हटे। हाँ? तू बड़ा निक ना, दूध को धोत चढ़ावत है ऊपर। बेइज्जती मत करावा सार, हमारी इज्जत बाटे, तोहार सारे कुछ बा ना। तोहार बड़ा इज्जत चढ़ा, चढ़ गया मुड़वा पर हमरे। भौजी, भैया के बुलाए रहू ना, भैया आई हैं। के कहे रे भैया बुलाए बिना? तोहन कहू ना भैया के बुला लिया बा। बोला, बुढ़ऊ के बुलाई क्या? हे दीदी, अरे हो जाए सदा सूटी जिन कर जाए खेते में। दलिद्दर हन की? अच्छा, दलिद्दर हन। तब तक 3-3 बजे समोसा मंगाए खात रहू। कहिया लिए के दे रहा? आ दीदी आए गए तो आज भुलाए गए हो। कहिया तू लिया के दे रहा? कहिया ना लिया के दे रहे, परसों बा लिया के दे रहे, तोहार दीदी काल आए गए। नहीं रे बेटी, दीदी, तेरे ऐसा है का? अरे फालतू बकवास करता बा, मरबे करब हम। मछली शहर चला जाए, हाँ करेजा। मंचूरियन ले आया है। कहिए करेजा, तो करेजा ला पटबो की है। अंडा बिरयानी ले आया है। हाँ? कहिए तू मंचूरियन राइस लिया के दे रहा है। रोजे लिया के देत है यार, दोस्त बता, अंडा राइस ले आ राजा। 14 तारीख वैलेंटाइन डे है, अंगूठी बनवाइल है। हाँ, हमरे तो राजा पटबन के तो है जो टकलहू के राजा बोलब। टकलहू के राजा बोलत बोलत ई हाल कह दू। का हाल कह दी है? ई देखा टकला। टकला। 14 तारीख फरवरी, 14 फरवरी आवत राजा, वैलेंटाइन डे आवत है, अंगूठी बनवाइल है। सार दोस्ते से पैसा मांग मांग मंचूरियन खियाए तोहरे दीदी के। अच्छा, तोहरे दीदी के। नहीं, आज बहस आवत है, हम ना तो जानी। चलिन जाया। का दीदी? का? तू अंगूठी बनवावत रहे का? अरे, त बिट्टी पागल है का? इन्हें पागल है, उल्टा सीधा बकवास करते हैं। छोड़ा जाए दे, जवन भा तवन भा, अब सेट कर दे हमरे भैया से, आवा इधर। हाँ, आवा इधर सेट करा। 14 फरवरी आओ, बनवा है 4500 का अंगूठी, आओ सट से। सही में? और का? अब मेरे बहिनी के सामने बोले का जरूरत रहा तुम्हारी? तो ऐसे कचकचात है, वही करूँ तो यहाँ जीव झाँकत चला आवत, आवा फट से इधर। का बा दीदी? कुछ ना बिट्टी। तो बात करा, सब गाँव के मनई हाल चाल ना ले, पगला ही हो का? बतियाल भैया तू तो। हाँ भैया, जा तू। जा, जा, भौजी, जा, जा मेरे अपना। जा, आवा हो, आवा। जा, जा। आई गयो लाइन बनाए। का लाइन पे आई गए? अरे, हम नीक ना ही का? नीक है, मगर ई जन चार आँख लगाए थे, इस ना जमता, एका निकाल दे। अरे करेजा, तोहका बिना ना हम चार आँख का अँखिया फोड़ लेब, टेंशन जिन ला। अँखिया फोड़ लेब त हम बियाह ना करबे। भैया और भौजी कहाँ गए जानत हो? नहीं। गए हनीमून मनावे। हटा, हमार दीदी ऐसे ना बे, ऐसे जिन कहा। कुछ ना, ई गाँव में ई सब चला था। चला, हम कुपचोम चलतू ना। चला, सड़ुआइन, आवा, सड़ुआइन, आवा, आवा। अरे, अब तू फट से आवे। अरे, तो भुइयां बैठी। अरे, भुइयां ना, इतना बढ़िया व्यवस्था करे है यार, तू वहीं भी तो जुड़वा जुड़वा रखे है, ई सब जुड़वा के। तू हमारे बहनी के सामने उल्टा सीधा मत बोला करे। उल्टा सीधा बतावत है। अच्छा, कुल छोड़ा। अगले दइया, सरबा 6 महीना से हम बार देखत है, तोहरे चक्कर में सार टकला होई हम गए। तो बोले बिग लगवा ले, सुनबइन की है तू। पहले हीरो जैसन लगत रहे। अच्छा। इहे देख के लाइन मारे रहू तू। हाँ, तोहे कहे बिग लगवाए ले, निक लगबा तो छछुन्नर होइ गया एकदम। छछुन्नर होइ गया। अच्छा, रोज सरवा चाउमीन मंचूरियन मंगाए रहबू हमसे। तो का बरवा बेच के ले आवत है का? पैसा दोस्तन से मांग लेके आवत है। और जो चला छोड़ा, छोड़ा। और बतावा। और एकदम मस्त बा। ई बतावा करेजा। का हो? तू तो हमें पागल कह दे हुए एकदम से। का हम पागल के? तू तो खुदे पागल है हमरे पीछे, हम का करी? पागल है। बताओ, एक समय रहा, 6 महीना पहले इतना बढ़िया बार रहा हीरो जैसन। आज सरवा खियावत खियावत हम जीरो होइ गए। ए, का बरवा झार के अपन उचार उचार बेच के लेके आवत है का? बरवा झार के ना। आज तू बताओ, इतना बदनाम करी, तुम्हारे भैया के सामने का जरूरत रही बोले कि हम तुम्हें ना चीन्ही? तुम्हें का जरूरत रहा हमरे बहिनी के समनवा बोले, तो बोलत रहा है। चल अच्छा छोड़ा, कुल मीठ मीठ बात होए। बोल, एक ही शेर सुनाई। हाँ, पहले बहुत सुनावत रहा। अच्छा, अच्छा, अब सुनाओ। ले, तोरी होठवा के ललिया हमार जान मारत। आय हाय हाय हाय। कजरा तोहार शराबी बा। आहा। अखिया तोहार गुलाबी बा। क्या बात है, आय मेरी जानू, इतना बढ़िया बढ़िया शायरी कहाँ? देखते दिलवा में आग लगता। आहा हा। नियत सरवा बड़ा हरामी बा। आहा। एक बात बतावा, ई शायर जब पैदा भा रहा तब रहा कि अब सीखा है? करेजा हो। बोला ना। अब वैलेंटाइन डे आओ, देखो हमसे बर्दाश्त रच्चो ना होता, तो यहाँ जब तो बर्दाश्त कैसे होता? तोहसे होता, हमसे होता का? हाय हाय, दाइन दे तू आज। का? किस? पक्का? पक्का। चला। केहू देखे ना, सारे कुछ हो ही जाए। दे आओ तो ऐसे छुच्छे थोड़ी जाए दे। ये 4000 का अंगूठी दे। अरे, तू हमें पता बा, इधर आओ। अब कैसे लटका रहा बा? एक चीज बताई, सुना पहले। हाँ। पैसवा पापा झटके रहे। एक करे। का करेजा? एक चुम्मा देबो। बस, अब कितना लेबा? एक और लेब। मुआ। आए हाय, एक बस। हम दे दे तो है। हाँ, हाँ, गलवा जरूर। में। दे दे ना। आए हाय। नोच लेबा का? अरे, नाई भाई, बाटे। ये हाँ हो। का काका? ना काका। का होत हो? हाँ? कक्का, ये भाटा देखावे आए रहे। भौजी आइन। कवन भौजी? भौजी आइन, कटवा में तो हाथे में काटा इनके गड़िया में निकला ना है भाई। के हौ रे? के हौ? यह लिया का है खटवा में? सड़ुआइन हइन, हमारे रिश्तेदार आए रहेन। अरे तोहरे कवन ससुर सड़ुआइन, बाहर से सड़ुआइन खटवा में लिया का है? अरे भाई कक्का, ममा के लड़िका के सड़ुआइन हइन, आए हैं रिश्तेदारी, कहे चला खेत देखाए आवत, हम देखाए वहीं आए। ए शांत रहो, मोहना काहे टोपटी, ई जानी पहचानी हमके लगत। नाही जानी पहचानी लगत, ई काटा धसा रहा है इनके हाथवा में, उहे हम देखत रहे। हाथ छोड़ पहले, हमके जानी पहचानी लगत, अब बकचोदई, मुँह खोल रहे, मुँह खोल, मुँह खोल उधर रे। अरे केहू ना है, तू जा, तू कहाँ जात रहा, जा पहले। अरे, दुबला होवा बैठा है सारे। अरे, न जनवाइन का बता। हे! पहले रुक, चल, वही चल, वही चल सारे। कक्का, तू जा, हम सब आवत है पीछे पीछे, जा। कक्का, अरे राम हो, कर है, हट गया। तू आई हो यहाँ रंगरलिया मनावे, हाँ? कक्का, कहत है सरसों देखावा। हमरे पतोह मिली रही। कहत है सरसों देखावा आए रहे। कहाँ मरचरा भाग जात हऊ? तोहार हम पहले से जानत रहे कि नहीं तू न हम जात है घरे, हाँ, जात है घरे। रुक सारे, रुक। का रे भोसड़ी वाले, हमरे पतोह तोका मिली रही, तू ससुरा थी, हम पहले जानत रहे। हे काका, अरे, हम वैसे ही आए रहे। ओकर ससुर, हम जात रहे, तू हमरा घरे आगा पीछा लगाए है, हम जात रहे सारे तोहरे गलत कौनो काम करबा। उ कौन हन रे, दू मिला? हम ना जाने का, हमें जाए दे। दू मिला कौन हन? भागा जात है ससुर, चला आवत है तोहरे घरे। बतावा ला, एहने हमरे पतोह मिली रहे। आवत है काटब ससुर है, चला। काहे तू इतना गरमात रहू हमसे? आखिर लइनिये पाऊ है ना? का लइनिये पाए? अबे मार दीदी से डरात रहू तू अपने ना? अबे मार दीदी देखे ना, हमका खुनबो करे आई है। के करी? ये बेटी है? हाँ, भाग, भाग, अरे बाबू आवत है। का दीदी, चल। भाग, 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 चल। भाग, बाबू आवत है। बतावा, लोलपुरहा है, भेजे हैं फेंटे में। करो हे, हे लोलपुरहिया। अरे का बाबू? तोहरे हाथ गोड़ भगवान ना देहन, तू ना जाए घास छोल सकत हो? अरे गई हैं तो ना जने छोलन। अरे गई हैं, वह कालाकांडी करत है, तू घास छोलत है। भले कालाकांडी मतलब? अरे जोर हो लोचना सारे के दोनों लड़कन हैं सारे हरामियन। हाँ। जान सारे हुई रंग डलिया बनावत है नो। एखे, एखे ओकर को लड़की रहे, ओकर चिन्ही ना पाए हम, दूरी से भगी रहने। अरे बाबू, ओकर बहिनिया जवन आई बा, दोनों शहर बाद हइन, भले बा। तब तो गरहा देखे, अरे बड़ी निक बा, गोराई देख के लइके आई है ना, भले बा। तब इज्जतिया जान तू अपने गाँव, घरे के इज्जत उछलत रहे तो केहू थोड़ी देखे। उछलत त बा, कह दे बताए, कह दे रोका है। आज आँखी देख लिया। हम ना जात रहे, चला, लेकिन अब सो के सारे बता दे फोन कइके, बता दू, फोन लगा हम के। ना बताई, तू जाए खुद ही बतावा, सब एकदम मनबढ़ होइ जाई। अब बतावा, वो तो रही जवन हुए, अब उनकर बहिनिया वैसे होइ गई। ओके पहले आजे आवत है, ओके पहले भगावा, और हम कई दिन मेहमान है, दू चार दिन के मेहमान है, कब मर जाई, कौनो गारंटी ना है, देखा जाऊ आपन ही। सुना पहले, हम कहत हई ना, हाँ। अब उनकर आदमी तो बा नाई घरे, हाँ। तो दूसरे के लई कूड़त हई, हाँ, हाँ। और तू साइकिल से लई जा, उनके बहिनी के पहुँचाई आवा। अरे हम का करे पहुँचावा जाई, जैसे आई है ना जाई, और तोहका समझा देत हई, तू ऐसा जिन करू। ठीक बा, हाँ। लेकिन तू कड़क होबा तबे घर सुधरे, नहीं तो उनकर ऐसे मन बढ़ा रहे हमेशा। चल ठीक बा है, हाँ। समझा दू अच्छे बस।